का रे सारे, ई घरा का बैठ के रखावत है तैं रे, आय? का रखावत है? चल तनी खेते बारी टहर घूम ले कि का रे सारे, ई घरा रखाए तोर गुजर बसर होई जाई। अरे सार नहीं के, जो इहे करनी रहि गे तो माँगे भीख नाई पइबो। हाँ, मरि जाबो दाना बगैर सरऊ। दादा हो, फालतू बतकही करे के कौनो जरूरत नाई है। जब हम्मे इतनी ढेर सुंदर मेहरारू मिल गई है, तो उसकी रखवारी और सुरक्षा व्यवस्था मेरी जिम्मेदारी बनती है। जो पूरी मुस्तैदी से वकर रखवारी ना कर पाएन और केउ फुसला के लइके चला गए ना, तो हम खझड़ी बजाइब, जानेउ। तू बुजुर्ग होई गा हो और दुई टाइम का खाना उठाओ, प्रेम से दुआरे परा रहो, जानेउ। फालतू बतकही करने का कौनो जरूरत नहीं है। और दूसरी बात, ई सारा ससुरा कहब हम्मे बोलाए देव आजू से, जानेउ, काहे से कि हम शादीशुदा वाला होई गए है। हमारा लाइफ स्टाइल बदल के वाइफ स्टाइल हो गया है। अब मैं वाइफ स्टाइल से जिंदगी जीना शुरू कर दिया हूँ। अब फालतू बतकही अब बर्दाश्त नहीं कर पाऊंगा, पहले बताए दे रहा हूँ। अभी तोहार वाला बाबा आदम के जमाना का टाइम नाई रह गवा है, जमाना बहुत आगे निकल गवा है, जानेउ। अब मेहरारू की सुरक्षा व्यवस्था हर आदमी की जिम्मेदारी हो गई है। और सुन्नर मेहरारू का तो 24 घंटा रखवारी करे के पड़त है, जान पउते नाई हो कुछ। अरे तो सार नहीं के, हम किसान हुई, पूंजीपति नाई हुई। भार पेट मेहरारू के मुँह देखे पेट नाई भरी। इज्जत से फरुहा उठाई लियो, खेते में पहुँच जाओ। पानी लगाएन है, वका देखो ना, अब्बे मारे लागब, अब मार मार के दहिया तोहार तूर देब ससुर नहीं के। यस है दादा, लगाए बझाए के बात करे के हमार आदत नाई है। हमार मेहरारू नाई चाहत ही कि खेत में काम करे के, तो नाई जाबे हम। साफ कहना, सुखी रहना। अरे डलई भइया, ई जब से तोहार पतोहिया आई है, तब से काव तू लड़कवा से हरदम बाझा रहत हो? जब देखो तब दोनों जने लड़ते रहत हो बेमतलब के यार। हाँ डलई भइया, देखो जैसे अबहीं घंटा हे के नया नया गवने आ है, तो जुग जमाना बहुत बदल चुका है भइया। अब लड़कन बच्चन का ढेर पछेड़ा तुहें करहिन के नाई चाही। अरे काव बताई दी पेलई बाबू, यकर सारे के नाई बियाह गवन करे रहन तबई ठीक रहा। आई बहा सारी, अरे घर के कुछ टहल बूत कई लियत रहा, खेत बारी देखी आवत रहा। अब तो सारी कहत है मेहरारू बहुत ढेर सुन्नर मिल गए है, अब उसकी रखवारी करूंगा, नाई तो केउ फुसला के लइके चला जाई। मने देखत हो ई सार कस बउराई गा है, बियाहवा हुअत है। तो डलई भइया, एकर मतलब ई है कि अबहीं तू हकीकत से वाकिफ नाई होए पा हौ। अबहीं तक बात के समझो। अब केहू के मेहरारू बहुत ढेर सुन्नर मिल जात ही ना, तो तेकर आधी जिंदगी वही मेहररुआ के चौकीदारी करे में बीत जात है। भाई, उहे हाल घंटा हे के है। जैसे हम तो इनके मेहरारू के देखे नाई हन, ना हमार देखे कौनो तुक बनत बाय। अब इनके देखे में अगर इनके मेहरारू बहुत ज्यादा सुंदर बाय, तो भइया जवन ये करत हैं तवन इन्हें करे दियो, नाई जो कहूँ मामला गड़बड़ान, उमिर भर तुहें सुने के परी। अब भइया तोहरे ही लोग बताओ, बताओ हम का करी? हमरे तो अब उतना बल परोह बचा नाई है। खेत बारी ऐसे रेहार बांगर छोड़ दी, परा रहे, मदार जामे। नाई, नाई डलई, ई कुल करे के कौनो जरूरत नाई है। उ मामला लागत है पूरी तरह से समझ नाई पा हो। अबहीं बात के गंभीरता समझो। जैसे घंटा हे के अबहीं नवा नवा गवन आ है, नई नई मेहरारू पा है ये। साल 6 महीना इनके मूड़े पे फितूर सवार रही भइया, एक गिलास पानी भर के तुहें देवे के तैयार नाई हुइहैं जल्दी। तो अबहीं साल 6 महीना इनके पीछा करब छोड़ दियो, ओकरे बाद ये गलि के पानी होइ जइहैं पानी। हे पेलई काका, देखो फालतू बात करने का नहीं, हम जैसा हूँ वैसा जिंदगी भर रहूंगा। एक बार बताए दिया हूँ, दोबारा फिर बताए दे रहा हूँ। हमारा लाइफ स्टाइल बदल के अब वाइफ स्टाइल हो गया है। मैं वाइफ स्टाइल से ही जिंदगी बिताऊंगा, इसमें किसी का जोर जबरदस्ती चल नहीं पाएगा। नाहीं, नाहीं घंटा हे भइया, तू कहाँ से बात करत हो? यह गांव में एक से एक मर्दराज भए, वहीं में से तुहूँ हो भइया। सब आई गए अपने औकात में, तुहूँ आई जाबो, हम कौन बड़ी बात है? ऐसा है चिरौजी काका, मेहरारू के खिलाफ कुछ सुन नहीं पाऊंगा, एक बात बताए दे रहा हूँ। ज्यादा बोलने की जरूरत नहीं है, चुपचाप चले जाओ हमारे मुहारे पर से। हम जैसा हूँ वैसा बहुत अच्छा हूँ अपनी मेहरारू के लिए। ए घंटा हे, तनी लिमिट में बोलो ना, ना अब मारब वही लागे मुँह भर माटी खाई लेबो। तोहार मोहरवा कोनो मंदिर मस्जिद गुरुद्वारा हुए, हाँ, आई के माथा टेके जरूरी है? हमार का गर्ज परी है तोहरे मुहारे पावे के? ससुर नहीं के चिरकुट, जाओ तू मेहरारू रखाओ चाहे उच्छिन होइ जाओ, ससुर नहीं के। चले हैं नाटक बतुआए हमसे। ऐसा है काका ना, हमारे और हमारे मेहरारू के बीच में बोलना हमको बिल्कुल पसंद नहीं है। साफ सुथरी बात सुनो। ए घंटा हे, मने तमीजियो भुलाई गए है सारे। जा तैं घर मा बैठ, घुस के जवन मना कहे तवन कर। हम ना आज से तोर पछड़ा करब। गाँव वालन के बेइज्जती करेउ तो मारे लागब अब्बे। मार के अब्बे दहिया तोहर करिया कइ देब ससुर। आई हो डेलई भइया, मारे पीटे के कौनो जरूरत नाई है भइया। अबहीं ये हवा में हैं। खाली 6 महीना इंतजार कइ लियो, भुईं अइहैं ये। जब भुईं मा आइ जइहैं, तब इनसे बात कियन जाई। अबहीं छोड़ दियो, जौनी मेर है, तौनी मेर चले दियो अबहीं शांति से। चलो हो पेलई काका। हाँ, तो भैया वीडियो कैसन लाग? अच्छा लगा हुए तो कमेंट, लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करो हमरे बस्ती कार्टून 706 के। और आपके कोनो कमेंट हुए तो कमेंट में आप जरूर लिखो, वो कमेंट आपके बोला जाई। और खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।